ना किहो, नहीं जानत ही ना, यही लठिया से इतना मारब, इतना मारब कि तोहार करिहइये टूटी जाई, कबो उठी ना पैबू, जानियो। जरिया जाए रे अम्मा, आइत बाटे, आइत, खेते जाइत है। हाँ, नाही त चुल्ही खिरकाई देत है, त उठाई नाही देत है, जैसे तोर बिटिया नाही होई नौकर, होई नौकर, ना रुपया दिया के ना कौड़ी, और ऊपर से नौकर बनाए के ही बैठाया है हमनी का। नौकरवनी के त ठीक रहत है, कम से कम महीना महीना पे पगार त मिलत है, पगार। जाई दे रे अम्मा, जाई दे, नहीं जानत नहीं है तोहार नौटंकी आ तोहार ड्रामा बिटिया, हम जानित है, जानित है, इतने अनजान नहीं बाटेन, इतना लापरवाह नहीं बाटेन कि तोहरे लोगन का दिमाग ना पढ़ पाई। चुपाई मार मार काम करो, करो काम, नहीं त यही सोटा सोटा मारी के अब्बे तोहरे लोगन के दिया है कथरी करबे। पतोहियन के अपने नाई कहिया काम काज करिया का, आ हमनी का पाई जइया खाली फोकट फ्री बैठत दिखाई ना, त इनके सधात नाई है ये। हाँ, नहीं तो पतोहन के देखा हुआ है, टिडिम्हा के मारत है, देखा हुआ है वहरियन। यार, वहर छटकइया पतोहियन के इज्जतिया के नाई तब परवाह रहत है। अब बिटिया कोनो कांड कइ दे त इज्जतिया के परवाह रहत है, इज्जतिया का है। हाँ, नहीं तो दुई अखिया ही, सरासर दुई अखिया ही। अब मारे बप्पा, अब चंपा कलिया तुहैं मार के तोहार लिलार फोरा बप्पा, जानियो। मनिया पतोहिए, पतोहिए, हमेशा पतोहिए, पतोहियन का पटीदारी करबाऊ रे, हाँ? तोहरे एक टाइम खाना बनावत है, तोहरे चार टाइम खाना बनावत है, तो उन्हन का पटीदारी कर पइबाऊ, हाँ? उन्हन का बराबरी कब कर पइबाऊ? का होई गे तोर करिया अम्मा, का होई गे? पहिले बिटियवन के वाली करत रहे, लेकिन अब पतोहियन वाली करे अम्मा, कुछ खवाए पियाए तब नाई दिहे हई। ये हमार चंपा कली बहिनी, बसंती बहिनी, तोहार भौजाई लोग तोहरे माई का लुआना खवाए ही लुआना, जानियो? का करे बूढ़े, हमरे कबो नसीब नाई भइल लुआना खाई का, यही के नाते हमरा ही खवाई दिहन। भतार काटो बात करत ही। ललका जीजी तुहू आयु, चढ़ जा हाली हाली चढ़ जा, हमरे सीढ़िया पकड़े हैं, आ कपड़ा पकड़ाई दी, ले जा फैलाई दिया पूरा, जानती कितना कुल कपड़ा बाटे। ए हमार दखिनाही, जानब काहे नहीं, जानब काहे नहीं हमार दखिनाही, हम ही तो धोए बाटेन, सही तो धोए है, जे हमरे मिलके धोए हैं तो हमन के मालूम नहीं रही कितना है कितना नहीं है। ठीक कहियो हमार ललका जीजी, ठीक कहियो, 100 टका। हाँ, हाँ, चला अब ठीक कहियो, बेकार कहियो ना करो, चढ़ जा हाली हाली चढ़ जा, कब तक ही थामे रही तू है। जरिया जा हमार बड़की जीजी, आदत वादत छूट गया बाटे, आदत वादत छत पे चढ़िया का है। हाँ, ई ठंडी बन नीचे में रही गवा गवा गए, ना छत पे जाए का जरूरत पड़ा ना कुछ। तनी भर थामे रहो, थामे रहो, नहीं जानत नहीं लिहे दिया, बट हम लियाई जाबा हमरे तीनों जनी। हे अम्मा, कहित बाटे जाई दे अम्मा, जाई दे, जाई दे अम्मा, कहित बाटे, नहीं जानत नहीं है, अब्बे साड़ी लुगा कुल खराब हो जाई अब्बे। जाऊ जाए कहत बाटी त जाए नहीं देती अम्मा, काहे वकर वकर रखे हयू? आय, वैसे भी का करत हयू? आय, का लड़िया न उधत हई, का लड़िया पलटत हई? हाँ, ठीक बाटे, जा रे बसंतिया जा, ते करना काम वाम रहाई दे, चंपा कलिया कुल संभारी ली कुल। हाँ, अब पिसना सानी के रोटिया बनाई दी, सगवा काटी के छौक दी, अब जवन नहीं तवन कह ढारी उ, जाने, जा ते जा। का कहियो अम्मा, का कहियो? अकेले हम थोड़ी ना करे वाली बाटेन। हे नाही तब, हे बसंतव, जायु ना कहूँ, जानियो जायु ना कहूँ, खनवा तैयार होई जाई तबे जायु, ओके पहिले जायु ना, डोलियो ना कहूँ। तोहार नौकर नाई होई कि अकेले अकेले हम खाना बनाई, तोहूँ खवाई, और घर भर के खवाई, तोहूँ बनवावे ही बैठ के। का भा रंग बदलू? का भा बदल लिहू, रंगा बदल लिहू? हो अबहिन तक जाई दे रे अम्मा, जाई दे रे अम्मा, हो अब ना जाई दे रे अम्मा। हे अम्मा, अब हमरे सबर का इम्तिहान ना लेते। तीनों पतोहियन के दिया का करत हैं तीनों मिले, वन्हन के काहे ना एक जुबान कहते कि खाबो बनवाई ले, चुलिया का बैठी जाए। आय, हमरा इनके पीछे ते आज हाथ धोए काहे पड़ी है ये? काहे कि हमार बच्चा लोग इतना जन कपड़ा लत्ता रहा तोहरे गदहरन के तोहार कुल पतोहिया धोए के लाए बाटी। आ पतोहिया थकी गई, थकी। आ का चाहत है? आय, थकी हारी मानी यहाँ बाटी, तब वन्हन से खाना बनवाई। आय, ई कवन इंसाफ है? आय, ससुइया के हुअते हुए इतना जिल्लत झेले हमार पतोहिए। कहा बड़की जीजी, बूढ़ा के बुखार वखार त नहीं चढ़ी गया बाटे? आज पतोहियन के बारे में इतना काहे सोचे लागी? अचरिया जाए, हैरान त हमहू बाटेन। आज बूढ़ा पतोहिए, पतोहिए, बस पतोहिए वाली करत हई। का बात है? आय, हमें तब लागत है ना जीजी, दिमगवा के स्क्रूइया ढील होई गया बाटे, ढील बूढ़ा के। तबे त बिटियन के बजाय पतोहियन के बारे में इतना सोचत हई। जरिए जाए बहिनी लोग, भैया लोग, ना चला हमार चलती है घर मा, ना चला हमार चलती है घर मा, नहीं जानत नहीं है। 4 दिन, 4 दिन से कम इनके लोगन के भूखे ही ना रखते न। हाँ, जब 4 दिन मुँह मा अन्न पानी ना परत ना, तब आवत किलिया ठिकाने पा। इनके लोग हमेशा अपन मनमानी करिया हमेशा। अरे कबऊ त चंपा बसंती के सुन लिया का, कबऊ त। तोहरे लोगन के मनमानी, तोहरे लोगन का बा पिछवाड़ा में घुसियारब हम। हाँ, न चुपाई मार मार काम करब। इतना कुल गेदहरा तोहरे लोगन के बाटी न, इतना कुल गेदहरा। केतना कुल गेदहरा बाटिन, कही त है अम्मा ज्यादा बदमुहस ना निकरवाओ, हम जाई दे, ठीक बाटे? हो गेदहरा बाटिन हमरे, यक्को गेदहरा नहीं है हमार। हाँ, कुल हवा है गे बाटिन, कहाँ इनके गेदहरा है? देख दीदी, देख, देख इन्हरे काव कहत हई, मने यक्को गेदहरा त हमारी यहाँ बाटे, बाकी त कुल अपने दादी के यहाँ चला गए हिन, तब इनके लोग हमन के देखे आघात हई। यक्को गेदहरा त है तोहरे, लेकिन उहो लापता बाटे, जनता है कहाँ है गेदहरवा, जनता है, हाँ? चाहे के मारी के चला जाए, चाहे के गरियाए के चला जाए, तनिका परवाह नहीं बाटे, तनिका फिकिर नहीं बाटे। आ एक गेदहरा बाटे, आध गेदहरा बाटे। बड़की जिज्जी, शांत होइ जाओ, शांत। जानत हयू, कुकुरे का दुम जतना सोझ करे का कोशिश करबू, ओतना टेढ़ होई, ओतना। हाँ, कब्बो सोझ नाई होइ सकत है। यही के नाते कहित बाटे, अपने काम से खाली काम रखाओ, फालतू ना सोचाओ, खाली खाली टेंशन बढ़ी, खाली खाली। का हो अम्मा, यहरियन ताकव तू, यहरियन ताकव तू, बहुत पतोहियन वाली होई गा बाटिउ करती, बहुत पतोहियन वाली। काहे तोहरे बाती के बतंगड़ बनायो बच्चा, काहे बनाए हयो? सही से, सुकून से, शांति से तोहरे कमवा नाई करे चाहत हो का? जतने चाहित है लठिया ना उठावे के परे, वतने तोहरे लोग लाठी लइके खड़ियाई देती हूँ हम्मा। आग लागे, कब तू पतोहियन खातिर लठिया निकारे हयू? जब होत है तब बिटियवन के देखे आगात हयू, ई बिटियवन खातिर तू लाठी वाठी निकार के बैठ जात हयू। काहे कि अगिया बिटियवे उगलत ही, पतोहिए नाई। हाँ, बढ़िया बाटिउ। का बताएं हम, हमारा जिंदगी है तबाह, ना हमको माने हमारा हस्बैंड, ना माने मेरी माँ। अब्बे करबू झूठै नाटक, मारब चार लाठी, माई हुई तोहार ना बचाई केहू तुहै बच्ची। हे हमार अम्मा, अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, यह सगवा काट दीत बाटे, आ धोई दीत बाटे, ते छौक दिहे, छौक, ठीक बाटे, आ हमें जाई दे, जाई दे, चली जाई दे, नहीं जानत नहीं है ये, हैं? बाथरूमो साथरूमो तो नहीं बनवावत है कि बनवाई ली। हाँ? ए हमार बिटिया, अपने मर्द से मांग लियो रुपया, आ बनवाई ली बाथरूमवा, ठीक बाटे, काहे कि हमरे त इतना खजाना है नहीं, हम त अमीर है नहीं, गरीब बाटेन गरीब। काहे? हमरे मर्द का अपन कमाई खवाया है, ये तोहरे बेटवन के कमाई हमार मर्द खातिन कि बाथरूम बनवावे खातिर तुहई रुपया दिए रुपया? कही त बाटे अम्मा, वतने बोलो जतना हमें सबर होए सबर। हाँ, तू हद पार कई दिए थी कबाऊ कबाऊ। जाई दे सासु अम्मा, जाई दे, जानत ही जे तोहार बिटिया मन बढ़ाई, त केतना, केतना अपने बिटिया के कोसबू दादा, रहाई दियो रहाई, नहीं जानत नहीं हूँ। इनके लगन के अक्किलियम त भूसा भरा बाटे, कबो बतिया तोहार समझ नहीं आई, लेकिन गाँव गढ़ी सुनिहैं, त इहे कहिहैं, इनके घर में रोज परपंच खड़ा रहत है, रोज। हम कुछ नहीं जानी था, कुछ के माने कुछ नहीं जानी था। अगर तोहरा ई लोग खनवा ना बनाई जल्दी से जल्दी, त जानत नहीं हूँ, गाँव गढ़ी के हम नहीं डराब। एतना पीटब, एतना आहरब, एतना काटब ना कि वही लगे तोहरे लगन के देही भरे के पसली हड्डी टूट टूट के चूरन बन जाई चूरन। फिर बैठे बैठे चाटे अब यहीं, ठीक बाटे? ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। हाँ, ये दुनिया। कम से कम जानवरवे नौटंकी नाटक डरामा त नहीं करत हईं तोहरे लोगन के घतन। हम त जानी था गौवा अंदरवा तोहरे लोगन के घतन बिटिया तो कहूँ ना पइबे, कहूँ ना पइबे। गौवा भरे में हमार नमवा रोशन भय बाटे कि बिटिया हई त यही रूपमती कहाई, एकदम ढासू ढासू। जवन केहू कहना है ना माने, ना माई का माने, आ ना दादा का माने, ना भौजाई का माने, ना भाई का माने, आ यहाँ तक कि अपने मर्दा का ना माने। यही त जिंदगी कहत हई, तुहई का पता। हाँ, यानी का इनका गुलामी करत करत जिंदगी बीत जात बाटे। आ हमरे ऐसन नहीं, हमरे खाली अपने मन मौज जीत बाटे, ना केहू गुलामी करब, आ ना धुलामी करब, जानियो। हाँ, चार दिन का जिंदगी बाटे, त अनहु के बात मानब, अनहु के बात माने, केहू के बात नहीं मानब, खाली खाली अपने मन के बात मानब, अपने मन के बात। हाँ, जवन जियरा माई, जवन मना माई, तवन भर करबै। आज जवन मना कहे तवन तू बोल लियो आज, लेकिन याद रख्यो, बिहान कैसा भी कइका अम्मा तुहे अपने बस में ना किहन, त हमहू चंपा कली नहीं हमहू। हाँ नहीं, त बहुत आज पतोहियन वाली करे हूँ ना, आज हमन के नाराज किहू, बिहान तू पतोहियन के नाराज करबू, ना घरी के रह जाबू और ना घाटी के। का मंतर पढ़त है अरे, का मंतर पढ़त है? आय, अब्बा मुँह में लठिया घुसियर देब तोहरे अब्बा, नहीं जानत नहीं चुपाई मारे लियो। हर जइयो, हर जइयो, ना कौनो काम के, ना काज के, खाली दुश्मन अनाज के।